अब जानता हूँ, तू हमका फाइनल बतावा, तू हमसे बियाह कब करबू? हमार तो बियाह भा बाटइ। हाँ, तो का तोहार बियाह भा बा? तोहरे मन से तो तोहार ना हम चलब कोर्ट में तलाक कराई देब। अरे, हमरे दुइ ठो लड़के हैं ना, हाँ। कहाँ जाई हूँ? तो का भा, लड़के तोहार दुइ ठो हैं ना, तो तलाक भा के बाद लड़के हमार हो जाए हैं। बाबू, ए बाबू, बाबू, लागत बाबू के मिर्गी आए का? रुका, चप्पल सुँघा दे, सही हो जाए। का भाई रे? बाबू, तोहरे मिर्गी आवत रही का? ससुर, सोवत है, मुर्गी आवत बाटइ है? हाँ? बाबू, एक काम रहा तोसे। हाँ, बताओ। बताओ, करबा कि नहीं? बतउबे पहिले? सही बताया। अरे, पहिले बोलबे? बाबू, जानते हैं, कुछ पैसा चाहत रहा, अपन गर्लफ्रेंड जाब घुमावे। हमरे लगे पैसा नाहीं बाटइ है, पढ़ाई लिखाई नाहीं करे, ससुर पैसा लेबा? बाबू, जानते हैं, तू पढ़ लिख कुछ किहे? नहीं, हम तो कुछ नहीं किहे। जब तू पढ़ लिख कुछ नहीं किहे, तो हम कुछ ना करब। तो हमरे लगे पैसा नाहीं बेटवा, जाना। पैसा चाही बाबू हमें। पैसा नाहीं बाटे, कबो धन जिन करा। बाबू, दे पैसवा। ससुर, नहीं तो बियाह शादी तोहर करवाइयो ही अच्छे से, तू है गर्लफ्रेंड पटाए बाटा है। तो तू नहीं पटाए रहे है? नहीं, हम नहीं पटाए रहे हैं। तू हमार कसम खा, नहीं पटाए रहे है? ससुर, एक ही लड़के बाटे, तोहर काहे कसम खाए, झूठे फूटे ही तो है। फिर उमर समय है, मजा करे, जानते हैं बाबू, दे पैसवा। पैसा नाहीं बेटवा, कबो धन जिन करा, हमसे कहत ही। ना देबा तू? नहीं, हम ना देब। तो हम जात ही। हाँ, जा, जा घूमा, बहला तो हवा किए ससुर तू। नदिगाड़ू अबे तक पता न कहाँ बाटे, पैसे के व्यवस्था बा दहुनाई। अगर आज पैसा ना लेके लौटे ना, हम इनका छोड़ के ना दूसर लड़के पटाई लिए, समझ गए हैं? एक तो घंटी क्यों ना जाता बा? हाँ रानी। कहाँ बाटा? पैसो के व्यवस्था बा कि नहीं? अबे नाहीं भा व्यवस्था रानी, लेकिन करत ही, देखा कैसे जुगाड़ करत ही। अगर 1 घंटा के अंदर पैसे के व्यवस्था ना कर पाउबो ना, तो ओका छोड़ के ना हम दूसर लड़के पटाई लेब, समझ गया? ना, नाही रानी, ऐसन जिन करा तू, हम ना कैसो पैसे के व्यवस्था करत ही, कहूँ न कहूँ से देखत ही, हाँ। हाँ, तोसे हम बहुत प्यार करी थे। ठीक, हम व्यवस्था करत ही, जात ही। कुकुरवन के नाईं तोहार 24 घंटा मुँह चलत रहत है। काव करी सेठ, भूख लागी रहत है, कुकुर तो हवे करी है। हाँ, तो खा जल्दी। चलो ठीक है। नमस्ते सेठ। नमस्ते, नमस्ते, बैठे। कैसे चला? सेठ, कुछ पैसा चाहत रहा है। पैसे अबे तोहरे बाबू पिछले हिसाब ना कीन्हेन, फिर पैसे मुँह उठा के चला गया ले। केस रोवत है? हाँ? अरे यार, कुछ बतउबा, केस रोवत है? सेठ, का बताई, बाबू हमार लखनऊ पीजीआई में भर्ती हन, बचे के हालत नाई बे। हाँ। तो हम काउ कइ सकी थे? वही पैसवा चाहत रहा, अगर पैसवा दे देबा, लेके हम चला जाब, जानते हैं, बाबू की दवाई हो जाए। अब भाई, पिछला पैसे देबन कि ये फिर दे दे, चली फंसाई हम आपन पैसे। सेठ, का दिए थे ना कि तू? हाँ, देब ने। बाबू के बचे के हालत नाई, नहीं है, जान लो, बाबू कभी भी कुछ भी हो सकत, सेठ दे देबा, जान लो, तोहरे हाथ में बाबू के जान बा हमरे। ना, हम ना देबे, भरोसा नाई लागत बा। सेठ, तोहरे गोड़वा गिरत है। नाही, गोड़े ओड़े जिन गिरे, हम देबो ना। नहीं तो सेठ, पैसवा। अरे, गोड़े ओड़े जिन गिरे, हम देबो ना। और पैसे ना दी ना पिछला। बाबू हमारे इकलौता बाबू है, मर जाए तो कहाँ से बाबू पाउब हम? चल अच्छा, उठ, उठ, रो जिन, रो जिन, रो जिन, रो जिन, देत ही, रो। उठ, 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 उठ। सेठ, गरीब मनई है, कम से कम दया करा। बैठ, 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 बैठ। चुप, चुप। चुप रहो, चुप। कितना चाही? 20,000 चाही। 20,000? हाँ, 20,000। बाबू जौन है नसे के ना खून जाम होइ गो, चलत ना उनकर खून। हाँ। हाँ, बाबू के 60 क्या होइ गए, बाबू कभी भी कुछ भी हो सकत बाबू के। ठीक, ठीक, रो जिन। मुनीम, बाबू। जा लेके आओ तो बाबू। तिजोरी से। अरे, रो जिन कहत ही, मंगवाए ही। अरे मोरे बाबू। चुप, बाबू। कुछ ना होए। बाबू, अरे। बाबू तू चिंता जिन करा, हम पैसा लेके आवत है। अरे रो जिन। हाँ। अरे रोए मोरे कुछ ना होए यार। बाबू। अरे मोरे बाबू। तोका पैसे लेके बाबू, कहाँ चला गया तू हमका छोड़ के? तुमने कहाँ सेठ का तिजोरी उठाया? अगर कुछ हैरान चोरी डकैती भा ना, तोका ससुर काटब हम। सेठ, सेठ, जल्दी कर, पैसा हमारा दिमाग ना काम करता। हमारे बाबू के अगर कुछ हो जाए, जानता है, सेठ जानते हैं, हम तोका माफ ना करब। बाबू, बाबू। ले, ले, ये कथई क्या? बाबू, जल्दी से हम आवत है, तू चिंता जिन करा, तोहार लड़का जिंदा बाबे। ले, ले पकड़, ले। बस, अब काम हो जाए, अब जाओ अपने गर्लफ्रेंड घुमा ले। का कहा? बाबू जहाँ हमार भर्ती है ना, हाँ। वो जानता है हमारे भौजी, हमारे गर्लफ्रेंड, हमारे घर एक सब बाटन उनके लगे, उनके सेवा पानी लगा है सब। ठीक, ठीक, जा। सेठ, ना वो लिखा ले बेकर। हाँ, लिख, लिख, लिख। बाबू के नाम रामलाल है, और का हो? ले। हमरे पास समय ना, जानते हैं, वहाँ गर्लफ्रेंड घुमावे के है। और 9 तारीख, 9 तारीख डार। हाँ, कै हजार लेहे बा? 20,000। ठीक है? हाँ, ठीक बा। फालतू समय ना है, अपन नाम साम लिख ले जाए, हमरे पास समय ना है, हमें गर्लफ्रेंड घुमावे के, ठीक है? ठीक, केस गर्लफ्रेंड घुमावे के बा? मतलब बाबू के ले जाके, बाबू सीरियस है। रोज, रोज, रोज। अच्छा, जा, जानता है? अरे बाबू। अरे चुप रहा यार। ठीक, जा, पैसे का और जरूरत पड़े, बताया। ठीक है सेठ, हाँ, तो, हाँ। तोहरे एहसान कबो न भूलब। हाँ, जा, जा, हाँ। जा। अरे मोरे सेठ। अरे जा यार, जा, तोहरे बाबू दिक्कत में बाटेन, जा जल्दी। जय राम भैया। हाँ, जय राम, जा। पैसा, पैसा करत हैं ना, इनका हम पैसा से तोप देब। लगा बा, लगा, फोन लगा बा। पता ना कहाँ कुकुरिया उठावत ना बे। हेलो। हाँ रानी। हाँ, का भा, पैसवा के व्यवस्था बा कि नहीं? हाँ रानी, पैसा के व्यवस्था होइ गई बा। कितना भा? अरे 20,000 का कहा तो तोरे लिए जान हाजिर बा। अरे, यही तो हम आशा रखत रहे, कब तू पावा बस, पैसवा। बस, बस, तू ना तुरंत पिछवाड़े हमरे आवा। पिछवाड़े? हाँ रानी, पिछवाड़े? हाँ आवा, तू जितना पैसा लेबू ना, आज तोका हम पैसा देब, तू आवा बस हमरे घर के पिछवाड़े। ठीक है, अब्बे ही आ गए हम। हाँ, तुरंत आवा। आवत ही। हाँ, तुरंत आवा। यहाँ बैठे। दिखाओ पहले पैसवा। अरे रानी, तू आई हो। दादा। पैसा के बात करत हो तू, पैसा के दिक्कत जिन ला देखत हो, पैसा ना, पैसा से ना, ऐसे पैसा ना तोका तोप देब, गजहार लगा देब पैसा के। तू अगर एक बार कह दू ना, तोरे लिए जान हाजिर बा, देखत हो। तोहरे रहत में कौन टेंशन हम? हाँ, पैसा तो गिन नहीं पाबू, इतना पैसा बा, गिन लेबू? हाँ, हम गिन लेबे। चला, कहू जे पार्क में घूम आई और फाइव स्टार होटल में खाना खाई जे ना। बस खाना खाबू? अरे चला, वहीं टिंचू टिंचू कर लिए। हाँ, ठीक बा, काऊ थे ना, लेकिन काऊ थे ना, तू आज निक लागत हो। Thank you, thank you. Thank you, thank you से काम होए? और का, धन्यवाद देता ही ना। चला ठीक है, जानता हूँ, अब का होता है, चला बढ़िया से घूमा जाए और ओकरे बाद जानते ही हो। हाँ, हाँ, चला, चला। चला। चला, ले मोबाइल, चला। लखई लागिन हो, मगर अभी तसलो कहीं ना मुँह ना भरता हो जाए, हरदम ठूसते रहा, तुला ठूसा और कोयर गिराए दी रहन कुल नीचे। का लड़की, तोर बाबू बाटन मर गए? भट्ठा दारू के आज और हमरे बाबू कैसे कहता, तू खुदे मर जा। चिंता ना है, वो हमार सेठ है ना। वही अपने घरे, हमरे घरे के नाई है, ठीक है? बड़ी बदतमीज लड़की बे। तू खुदे बदतमीज, आज दिन तो बारी छाता लेके टहरता है, ना बारिशत बाट, ना कुछ होत बाटे। देखत ना हो, घाम लागत बा। घाम लागत हो, और जौन टोपी चश्मा लगाए के आई है ना, बीमार में नाचे लागे, बताए देते ही। हाँ, एक हाथ मारब, आँख निकर के नाचे लागे। तोर बाबू कहाँ है, का बताओ? हमरे बाबू से कौन काम बा? घर के मलकिन हम आई, हमसे बतावा। तोसी नाई काम बाटे, छोट भरे कहू मलकिन बन गई हूँ। अरे बतावा, छोट भरे के नाई है, ठीक है? कहाँ है तोर बाबू, बताओ? चला दिखाई कौन चल। तोर बाबू। बुढ़ाई बेला मरे के अवस्था आइ के बाटइ है, बेटवा सार निकम्मा निकर के बाटइ है, सारा काम हमहिन करे के पड़त है। यो हमरे कोखी में बैठा रहता नालायक कतहु के। का है बिटिया? हे पतन कौन चरकट है ने, कहत बाटे तोरे बाबूजी तन मर गए, बोले बुद्धि ना नहीं करे। जय राम काका। जय राम सेठ, जय राम। आराम बा? पीजीआई लखनऊ से कब आया तू? भांग वांग तो ना पिए बाटा है, केस पगलाई वाला बात करता है तू। अखिए देख ले, तोहका भांग वांग खाए नजर आवत है ये। अरे तो क्या उल्टा सीधा बोलता, हम एकदम स्वस्थ बाटी है, कूदत फानत ही, काम करत ही है। तोहार बेटवा जौन है, आन 20,000 रुपये लेके गएन, कहन बाबू हमरे पीजीआई लखनऊ में भर्ती है ना। अरे उ साला पागल है, तू का ओका पैसे दे दिए पगला सारे के? बताओ रे। अरे सरवा ग रहा ना, गोड़े मुड़े और एक लोटा ले वही आंसू गिराए रहा है। अरे सरवा एकदम चूतिया है यार, तू सब सेठ यार, का ओका पैसो दे दिए तू? अरे हम थोड़ी जानत रहे हैं, कहा है कुल नसियो वसियो पूरा जाम होई के बाटे, ये हाथ गोड़ काम नाहीं करत बा। देखा सेठ, ओका दिमाग सही ना रहता, तू झूठे पैसे दे दिए ओका। ओका कुल ना जाने, तिहउ वाला और पछलउ वाला पैसे लइया के पहुँचाए दिए टाइम से। अबे पैसा बा ना लगे, देखा हम व्यवस्था कई तोहका देब जाना सेठ। अब अगर ऐसे करब त अपन क्रेडिट खराब करता है, एका ध्यान दे, 1 रुपये कौनो इमरजेंसी पर 1 रुपये न देब। नहीं सेठ, ऐसे जिन करा, पगला सार जान ले एकदम मार हमार नाक बोर दे, जान ले तोसे पैसा लेके। अरे बाबू रुका, 1 रुपये ना देबा ना? हाँ। 2-3 रुपये देबा? कुछ न देब, कटी चवन्नी न देब। नहीं सेठ, ऐसे जिन करा, सेठ, ऐसे जिन करा, कहते हमसे भीख मांगे लागब, तोहरे सहारा बाटे है, तोहरे माई बाप बाटे है, जौन पैसा दे देत हम सभे के। वो तो हम अवैया ना रे, हे कहे मुनिमो कहे चला और घूमे आए रे गउँवा में। सेठ बढ़िया काम किहे, लेकिन हम देखत है सारा नालायक निकल के बाटे जाना, कतहु मिले लेके आओ तोहरे लगे जानता है। सेठ तोहका कहत रहा जिन दो का सारे को सार पागल है। अरे यार देखत रहा रोवे गावे ला का करी अब, तरस आके दे दे। हाँ वही बात है, लेकिन इसे समझते नहीं है। कैसे रोवत रहे मेरे भैया? अरे सरवा लोट लोट रोवत। आवत रहा, गोड़वा मोड़वा कुल गिर जात रहा सरवा नहीं तो। चला सेठ पे जानता है, जाना हम जाता ही ना, ओका हेर ओर के लेके आउब जानता है। अब पूछा पछोरब देखा देहे बा कि नाहीं देहे बाटे है पैसा। अगले पछले दोनों हिसाब क्लियर कर दी है। हाँ, ठीक बात है। सेठ अगर ना दे ना, भैंसी का साथ छोड़ लिए जाए। हाँ, और का? नाही भाई, ऐसन जिन करे, एकलौता भैंस बा हमरे लगे। हाँ, ठीक, ओकर व्यवस्था कर, जल्दी पहुँचवाओ पैसे। हाँ, ठीक बा, हम जात ही है। जा जल्दी हेर के लेके आवा। चल। रानी, आवा। आवा, आइए। बैठे। देखा रानी, हाँ, बताओ। तू ना हमका जितना पैसा कहू ना, गड्डी न गड्डी जितना पैसा कहू, पैसा, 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 पैसा जितना कहू, तोरे ऊपर ना हम सब लुटाए गए, तोका लाई लाई देहे गए, उधार बाड़ी कर्जा। हम अपने बेस्ट दोस्तन से जानता हूँ, पैसा उधार ले बाटी, और सेठ जवन हन, उनके ही उधार पैसे ले। उ तो तोहार काम ही है। तो बाबू से उधार पैसे ले, बाबू हमारे जान जाइए, हमका जिए नहीं देही, ठीक बा? तो अब जानता हूँ, तू हमका फाइनल बतावा, तू हमसे बियाह कब करबू? हमार तो बियाह भा बाटइ। हाँ, तो का तोहार बियाह भा बा? तोरे मन से तोहार ना हम चलब कोर्ट में तलाक कराई देब। अरे, हमरे दुइ ठे लड़के हैं ना, कहाँ जाई हूँ? तो का बा, लड़के तोहार दुइ ठे हैं ना, तो तलाक भा के बाद लड़के हमार हो जाए हैं। लिया ले तोहरे लगे? तो लड़के जवन हैं तोहार ना, वो हमार हो जाए हैं और तोरे साथे ना, तोरे लड़के को पालब, उन्हों खूब खियाओ पियाओ, और तुहूँ जानता हो, रुपया पैसा खाना पानी से ना एकदम बोच के रहब, एकदम हमेशा अघान रहबू। अच्छा, चला ठीक बा। हाँ रानी, जानता तोहे बिना हमार दिले नाहीं लागत। चला, कसम से। लेकिन आज तक तू जानता हो, एक हमका पप्पी वप्पी ना दे, सिर्फ हमार पैसा लूटे हो, बस पैसा चूसे हो, जान तू हम पागल ही, सिर्फ कबो है हमका हे चाही, हो चाही, हे ले, शॉपिंग करब, साड़ी लेब, हे लेब, अपन ऐसे जिन बोला तोसे बहुत प्यार करी थे हम। अरे तो प्यार कर तू, प्यार तोहार जनाव चाही, कबो एक दिन तोहार प्यार जनात है, हमेशा बस प्यार ही करत है। कहू बाबू सोना मैं अब तुमसे बहुत प्यार करती हूँ, लेकिन तोहार प्यार कबो दिखात नाहीं। फोने में तो बतियाई थे निक निक बात। हाँ? तो फोने से बतिया से प्यार होत है? तब का करी? ये लगे बाटू, अब का होत है तो रानी हो। का हो? बोला। का यहाँ होता है रे, हाँ? कुछ नाहीं होत बा। का बाबू? का यहाँ हुआ ससुर ही क्या है? बाबू जौन तोसे नाहीं कह रहे, हमका पैसा होता गर्लफ्रेंड घुमावे जाब। हाँ, हाँ। हमार गर्लफ्रेंड है महीने। अरे पागल में तो मेहरारू है रे, आन्हर भाई देखात नाहीं बाटे, सेनुर पहिने बा, है? हम तो इनका बता दें, मेहरारू है। तो का बा मेहरारू गर्लफ्रेंड ना हो सकती ना? हम इनसे बहुत प्यार करित बाबू। ससुर तोहार यही मिली है, तोहका दूसर कौनो ना मिली न? बाबू देखा जानता है, दिल लगा गधी से परी क्या चीज है, तो हमका जानता है इनसे हमार ना दिल लग गवा। रानी, हमरो लाग बा, हमरो लाग बा। वहाँ लाग होए, तोहरो लाग बाटे। बाबू देखा, हम कुछ ना जानित, बाबू हमार तू इनसे बियाह करउबा, हमसे बियाह करके रही है, ना इतना बाबू हम जहर खा के मर जाब। अब हाँ, ससुर काटब तोहका हम। ऐसे बियाह करबा तो? हाँ बाबू, हम इस बियाह करब। तोहार बियाह हम ना लड़की से कराओ, जौने के शादीशुदा ना होई है। हमका लड़की फड़की नहीं चाहे, हमका मेहरारू चाही। हम कहा तई मारब ससुर, पहले एक बात तय सुन। हाँ। तय सेठ से पैसे लेके आए 20,000। कौन सेठ? सेठवा जौने की अपन चलत है खतवा। हम सेठ और हम सेठ फेर की कहाँ जाइत है? हम सेठ जनबे नहीं करित। तो तब का चुतियो हमरे हियाँ आए रहा है, कहत बाटे ये, तोहार बेटवा लेके गया पैसा 20,000। जनबा ना बाबू, सेठ और जौन होते हैं ना, हाँ। उनने का होते हैं ना, फालतू चुतिये बनवते हैं ना। चालाक होते हैं ना। हाँ। अरे ससुर, बिना वैसे, बिना लेहे तोहरे आई है वो। बाबू, तोका हमरे ऊपर भरोसा नाहीं बे? नाहीं, हमें 1% भरोसा ना, एक तिन्नी का भरोसा तोहरे ऊपर नाहीं बाटे है। आज तू यहाँ घुमावत हा, मेहरारू लेके आई है। बाबू, हम तोसे इतना प्यार करी थे, तोका हमरे ऊपर भरोसा नाहीं ना, तोहार कसम खा के कहत हई, हम पैसा नाहीं ले बाटी। हमार कसम जिन खा ससुर, हाँ भाई, हम अबे 100 साल जी मइया ही है। बाबू कसम, तोहार कसम, हम पैसा नाहीं ले। पैसा ना ले, ठीक है बेटवा, चला सेठवा घरे चलता ही है, पुछवा देबे ना। बाबू, जात कहाँ जाबा तू? नाही, कैसे ऐसा ला हमरे घरे उ? अरे जात मान ला गलती से बोल बोल दे, कह दे हो, कुल छोड़ा जाए दे। नहीं, नहीं, बेटो, बेटो, तू चला जानता है, चला हम सेठ जौन है ना, बताए दे, हमार बेटो पैसे ना ले बाटे, जाना? रात का जाबे? अब ये ना, हमें मुंबई लिए चली घुमावे। अबे ना, अबे बाबू ना अपने रानी घुमावे ले जा। हाँ। भाग जाओ भाई, काटब तोके बम्बई नहीं, तोके दुबई घुमवा दे, भाग जा। रानी, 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 तू जा घरे। बुढ़ऊ ज्यादा बोलत है। इनका ना, इनका हम देख ले, बाबू के अपने, रानी तू जा घरे, तोसे राते मिलित हम। हाँ, चलो ठीक। हाँ। आई हमरे बेटा I love you। बिगाड़े। आया पक्का। I love you Rani. I love you too। भाग जाओ। ससुर ओकरे चक्कर पड़ा बाटे ने। बाबू, चलता ही। बाबू ना हम ओसे प्यार करीत। प्यार ससुर सारा तहार प्यार भूत आज उतरे। बाबू जानते हैं हम वही साथे जियब मरब जानते हैं, चाहे जौन हो जाए। चल पहले सेठवा के लगे चल। हाँ भाई। अब संजय हो चला जाता है, अब हमें छुट्टी तो हम जाब घरे। पैसा देत है दिनों रात तो उसी काम कराऊ। अरे इतना ना कराई जाता है। तोहका करे के परे। सेठ हो है, सेठ देखा हम अपने बेटो के लाई बाटी है, जानता है? हाँ। हाँ, बात कर रही, पैसा ना ले बाटे तोहसे 20,000। का हो? हाँ सेठ। सुबेरवा आया रोवत के जौन 20,000 गिन के देहे थूक लगाई के लग गया है। कब रोवत के केस पैसा? हम बाबू हमरे कुछ समझ ना आवत बा। अब है समझ में ना आए भाई, एक हाथ मारब वहाँ से पूरा समझ में आ जाए। बाबू देखो मारे का ए सेठ, हे, हे। हाँ। जब बेटवा हमार नहीं आवत बाटे, पैसा ना ले बाटे, काहे दबाव बनावत है? केस दबाव बतावत है? 20,000 ही दे, बताओ रे, देख ले। 20,000 दे रहा सार रोज रोज ने। एमे आंसू गिराए दे कुल गोड़वा के लगा। बाबू, ये सब कुल झूठ बोलते हैं, हमको से ना, हम सेठ के कमाए ना ये। तहार घर ही ना देखम, हमार बेटवा देखा, इतना सीधा साधा बेटवा बाटे है, तू जो ना चूतिया बनावत है बेटवा के हमरे। बाबू, बाबू, हम आज ना पहली बार इनके घरे आई है। तोहका चला सबूत देखावत है, दुई लोटा आंसू गिरे बा कि नहीं, देख लेवा। अरे भैया, वो मुते वो हगे होबा तू सब जमाना। नहीं बाबू, पानी उनी अड़काए हुए हैं। तब? हाँ, तो ओकर चूतिए नजर आवत है, हुआं पानी वानी अड़काऊ हम। हाँ, तो और का भैया? अच्छा बेटवा, तू बतावा, तू पैसा लिया है इनसे? बाबू जानते हैं, हाँ। तोहार कसम खाए कते, हम सेठ कसम खाए कते, एकर लड़के कसम खाए कते, हम पैसे वैसे ना ले, हम ना जाने, हम यहाँ आए ना ये। देखा बेटवा, देखा, देखा, पैसा लेके ना बेटवा, बेटवा जाना। सेठ, जा दे घरे। किस घरे जाता है तै? हाँ, टाइम है, जाते हैं। हाँ, तो जा भैया, टाइम चला है। अब जाना सेठ, हाँ। इसे ना उल्टा पुल्टा इल्जाम जिन लगाओ कर केहू के ऊपर जाना। उल्टा पुल्टा नहीं, एक बात याद रखे रहा तू। हाँ। 20,000 रुपया हम संतोष कइ लेब, लेकिन आज बाद हमरे घरे दिखाई जिन पड़े तू। हमार बाबू तोरे घरे खुदे नहीं है। हम खुदे नहीं आब, और जवन हम पैसा ले बाटी कर्जा ना, हम वो भुला जातू। अब देब ना, तू झूठ काहे बोलता है? केस भुला जाए, तोहर भैंसियो से कुल छोड़वाई लेब हम। ए, चक्कर में बाटा। बोल बेटो, बोल बेटो, बोल। ज्यादा गुंडाई जिन करा, ठीक है? हाँ। अगर तोहरे अंदर बा बलका पावर ना, हमरे से अंदर पावर बा। हाँ। जब तक हमसे बनाई, गरीब बनाई, सेठ सेठ करता ही, तो तू कपारे चढ़बा? हाँ। काव कपारे? 20,000 तू ले गया सुबेरे, ओकर नहीं आए देता, और तोहर बाप 30,000 रुपये ले गए 2 महीने पहले, ओकर नहीं आए देता है। यार, के झूठ बोलता है यार, फालतू ऐसे बोल जाता है। हम तोरे दुआरे आए ना, तोहरे घर में देखे नहीं रहे। जा बचई, जा तुसे, लेकिन याद रखे रह जाए, अगर कभू आई जात गया, 1 रुपये का अगर मदद कर दिया जाए, बताओ जाए तुसे। देखा, हमका से तोहार मदद ना चाहिए, ठीक है? हाँ। तोरे घरे हमसे आओ, बाबन के घरे ना जाए। तोरे घरे ना, हमसे दूसरा सेठ पकड़ के जाना कि नहीं आई? हाँ। वहीं देखे सेठाली नहीं बाटा, पूरा पहले सुना, पूरा बाजार में पीछे उछे बहुत सेठ हैं, ठीक है? हाँ। हमरे के नहीं सेठ तोहका हेरन मिली, एका ध्यान दे। चला, ठीक बाबू, चल, चल जाए। चला, बाबा सेठ मिलिए। आज बार हमारा तोहार रिश्ता खत्म। हाँ, खत्म, जा।